पता नाहीं कहाँ है यह मर्दे से तो हम कचाए गए बाटी। मने खाना दाना बनाए के इन्हें 1 घंटा हियरो, कौनो वरिया देखात नाहीं है। अच्छा रुको, पिछवा देखी। ये बहिनी पिछवा नाहीं बा। ई बनवरिया दहिजरक पूत कहाँ चला गए? बड़ी समस्या है। मने बताओ, खाना बनाए बनाए इन्हें हम अगुअरी, अब पता नाहीं ये कहाँ फरार रहत है मोटरसाइकिल लइके। लागत है हम्मे कि वही सौतिनिया से मिले गए बा का। देखात नाई बाय कौनो वरिया, एकर मतलब ये निकर लिहे हैं मिले कत्ती। आज तब अब्बे निकरी थई, रुक जाओ, घर कुल कमवा धमवा कइले। अब आज तो पकड़ाए गए तो खूब बल भर कूटब इन्हें हम, वो मार मारब इन्हें कि ये दूसरे के मेहरारू का जौन घुमावत है ना, इनका सारा मजा हम निकार देबे। अब भतार काटी ललकी से कहे रहन, तनी पता लगाओ, पता नाई कहाँ उहो बाय, और देखाई नाई परत ही। ओकरे संघरिया संघरिया दखिनहियो बिगड़ गए बाय। यनरे हमार पक्की सहेली हुए, लेकिन लागत है यनरे हमरे ही पीठ में छुरा घोपत ही। यनरे तो जान जान कुल अनजान होथिन, बतौते नाई ही कुछ हम्मे। आज आवे तब बताई थे इन्हें हम। चली अच्छा बहिनी, घर क कमवा कइ लेई, तब इनके दोनों जन के हम निकरी हियरे। और आज मिल गइन तो आज इनके लोग के इश्क के भूत हम इनके उतार देब कुलिये। पहिले चली ललकी गोहराई और दखिनहिया गोहराई, दोनों मिली रही हैं तो तीनों मिली मिली के बल भर कूटा जाई इन्हें, तब पता चली इन्हें। इनका इश्क के भूत जौन है ना, कुल इनके हम उतार देब दहिजरू पूत के। बहुत बुढ़ौती में ये इश्क फरमावत हैं। अरे बड़की जिज्जी, घर में बाटियो कि नाई? का करत हो दादा? तू तो घरा में से निकरते नाई हो, बिल्कुल नई नवेली दुल्हन भय रहत हो। मने तुहें हम कब से गोहराई थे, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कान कहाँ रहत हो, कान कवन काम करत हो? दादा कुछ समझे में नाई आवत बा। के हो दखिनहा बहिनी, आओ, आओ, तुही तो अगोरत रहन, आओ, आओ, आओ। हाँ बड़की जिज्जी, हम ही हुई। मने कब से तुहें गोहराई थई, घरा में से निकरते नाई हो तू। का कुछ काम करत रही का? खाना ना बनावत रही बड़की जिज्जी? नाई, खाना वाना तो बनाई भैन बहिनी, वही बनवरिया दहिजरा पूत हेरित बाटी, अब मिलत नाई बा, आवत नाई बा, हम कहन गरमे गरम बनाए है, खाए लिए। हमें लागत बाय दखिनहा कि वो वही से मिल ही गए बाय। चलो अच्छा, चल के हमरे देखा जाए, अब मिल गई तो दोनों जने आज खूब कांड़ा बन है। चलो चला जाए। और ललका कहत रही आवे का, ललका नाई आई, कहाँ रह गई ललका? अरे मोर बड़की जिज्जी, अब तुमसे का बताई, हम घर कमवा धमवा कुल खतम कई के, और हम सोचन कि चली ललका बहिनी गोहराए लेई, लेकिन ललका बहिनी घर ही नाई बाटी। अब पता नाई कहाँ ही, पूछन लड़कवा से तो कहीं कि गई ही कान कहाँ बगिया में, कुछ काम वाम करे गए हुई हैं, लकड़ी उकड़ी तूरे गए हुए हैं, कुछ बताइस नाई। और कुछ समझ में नाई आवत है ललका, लेकिन जाती तो हमरहुन के बोला के लेके जाती, लेकिन पता नाई कहाँ चली गई हुए। घर आए तो देखे नाई रहे तो हम कहें चली बड़की जिज्जिये से मिली, के जाने बड़की जिज्जिये किहाँ हुए। तो यहूँ देखें तो राम कहानी कुछ दूसरे निकरा है, ये नाई हुए। कान कहाँ चली गई? अब आए होती तो तीनों जनी एक झोंक बतुआई लिया जात, तब चला जात। का कहियो बहिनी, वो घर ही नाई बा, लेकिन हमसे तो कहत रही दखिनहा बहिनी आई हैं, तो हम आई जाब बड़की जिज्जी, तब तीनों जने एक एक झोंक बतुआई लिया जाई। तो कहाँ रह गई, घर ही नाई बा। बहिनी ओकरे लड़कवा से पूछियो है कि कहाँ गई है। हाँ मोर बड़की जिज्जी, पूछन ओकरे लड़कवा से तो कहिस कि वही वरिया गई हैं, अब्बे आई हैं, कही है कि तू बाबू खाए वाली हो और घूमे खेले हो, अब्बे हम आइत बाटी, पता नाई कहाँ गई है। लेकिन बहिनी, जंगलवा में लकड़ी वकड़ी तूरे जाई, लकड़ी को का लेकिन कवन काम बा जंगलवा में या बगियावा में जाए के लकड़ी का करी? गैस हसाई थइये बा, गैस पे खाना बनावत रही, तो लकड़ी पथरी तूरे का करे गए बा? हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। चलो पहिले वही पता लगाई, बनवारी तो बाद में पता लगाई लिया जाई। ललकी अपने संघरी के सहेली हुए, समझ लियो, पक्की सहेली हुए, अउ कहूँ हेराई जाई, बिलाई जाई, तब तो बड़ा दिक्कत होइ जाई। हमरे दुई झोंक कहाँ बतुआवा जाई, पहिले वही क हेरे के परी लागत बाय। हाँ मोर बड़की जिज्जी, तू ठीक कहत हियो। पहिले वनही ललके चलो हेरा जाए, और ललका हेराई जइहैं तब बहुत काम गड़बड़ होइ जाई। हमरे पक्की सहेली सब जनी हो, और कहाँ दुई झोंक बतुआत रहन हमरे सब जने। लेकिन हमरे जिज्जी समझ में नाई आवत है, ये हमरे से कैसे झूठ बोली कि हम जाई थे बगिया में अपने लड़कवा से। हम तो समझ ही नाई पाए थे, कुछ दाल में काला बा बड़की जिज्जी, हमें तो कुछ शक लागत बाय कि जंगलवा में ये का करे गई हैं। कुछ हमरे बात हजम नाई होत है बड़की जिज्जी। अरे बहिनी, लेकिन तोहार कहे का मतलब बा? जंगलवा गई हैं तो केहू से मिले उले गई हैं का? तो ऐसन शक करत हो? नाही हो दखिनहा, ऐसन ललकी तो होए नाई सकत। हम नाई मान सकित बहिनी, ई बात तो है, अगर कौनो बात होत तो बतावत हमरेन से, अइसन तो बाय नाई ललकी। चलो चल के देखा जाए ओका कहाँ ही, कहाँ नाई ही। कहाँ रहि गए, कहाँ निकाव है, अबहीं आए नाई। एतना टाइम होइ के, कब से हम एका अगोरित हई, अइ आए नाई मिले, कत्ती कहत रही, मिले आइब, मिले आइब, कहाँ रहि गए? कहूँ देखातो नाई बा, तनी भर बहरिया देखी, के जाने आवत हुआ रही, अब देखी। वाह देखो महारानी, अब निकरी है घर से। मने बताओ, अब्बे कहूँ गजाननवा पता चलि गए, तब यनके तो कुटाई होबे करी, हमरो कुटाई होई दादा वही में। गजाननवा पता ना चले, आ यनसे मिलके निकल लेई हम जल्दी। मने अब तू आवत हो, कब से हम तुहें अगोरत अगोरत हमार आँख पिराए लाग, ताकत ताकत राही, तोहार टइमिये नाई हुअत है। का करे लाग रही हो एतना देर तक? अरे नाई जनत्यो, खाना दाना बनावत लड़कन के खियावत वह टाइम लाग गए। और बड़की जिज्जियो गोहराए रही, लेकिन उन्हें हम चुतिया बनाए के चली आए हैं मिले तुमसे। और जल्दी जल्दी मिल लियो और चलो भाग के जल्दी चलो, नाई तो हम दखिनहिया हमरे घर गए रही। लेकिन हम अपने लड़कों से कह देन, कह दो गई कामे, एक नाते हम चली आए मिले जल्दी से। ई का करत हो, चुम्मा चाटी ना करो, छोड़ो हमें, कहूँ बड़की जिज्जी देख ली है तो गड़बड़ हो जाई काम। ओ गजाननवा देख के है का करी, उ काव कह पाई, जान पाई है तब ना। अरे दखिनहा बहिनी, तू तो सही कहत रही, ई तो ललकिए हुए। और बनवरिया दहिजरा क पूत, यनहरेन कहिया है इश्क फरमावत हैं। ई तो हमार पक्की सहेली होई के हमरे घर में आग लगावत बा दादा। तो बहुत हमरे संघरी अंतरघात कइ दिए, पीठी में छुरा खूब घोंपिस दादा ई तो। हम तो एका बहुत शरीफ जानत रहेन। अब अच्छा रुक जा, चुप्पे से चलो, इनके लोग के रंगे हाथे पकड़ो और तब कुटाई किया जाए। छोड़ो, हम जाए दो, नाई कहूँ बड़की जिज्जी आ जाई है, तब बहुत गड़बड़ हो जाई। मने हमरे उनका पक्की सहेली होई, कुल पोल खुल जाई। हम जाए दे जल्दी। बस करो बनवारी ललका, अब तोहरे दोनों जने पकड़ गयो। मने का रे ललकी भतार काटी, ते हमरे ही घर में आग लगावत है। हम तोका अस नाई जानत रहेन। मने ते मने हमार घर बर्बाद करे फोत देखो। बड़े जने, बड़े जने कहि के ई हमरे ही पीठी में छुरा घोपत ही। आज तोहरे दोनों जने रंगे हाथे पकड़ाए गए हो, भाग के जाओ ना, आज तोहरे लोग का हम कुटाई विधि से कइ दी थी, तने तोहरे लोग का इश्क भूत कुल उतरि जाए। बहुत हद कइ दिहो तोहरे लोग, मारियो दादा धँसाए दिहो, हमारी इज्जत ले लिहो तोहरे लोग, हम कहूँ के नाई छोड़ो। आज तोहरे लोग का बिना मारे हम छोड़ब नाई। तू भाग के चलो, कहाँ जाबो, तुहें तो हम घरा पकड़ के कूटब। तू चलो, बताई थे तुहें हम। पहिले इन्हें भतार काटो से निपट लिया, तब बताई। का रे भतार काटी, तै हमरे ही घरे आग तोका लगावे के रहा रे भतार काटी। ए भतार काटो, तू आज मिल गयो, आज तुहें विधि से खून देवे। बहुत तहार मन बढ़ गया है, बुढ़वा से चले ही इश्क लड़ावे। तुहें तो हम पक्की सहेली समझे रहेन, तू हमरे ही पीठी में छुरा घोपत हियो। भतार काटो, और नाई तुहें केउ मिला रहा? आज वनहु बताई, घरा चली थे तो बताई थे बन है हम। रहे दे ये बड़की जिज्जी, बहुत कुटाई होइ गई इनके, अब छोड़ दे इन्हें, अब अपने करनी पाई गई, अब ये केहू पीछे ना दौड़ी है, छोड़ दे बड़की जिज्जी, छोड़ो अब। अरे दादा, इन्हें हमरे काव काव समझे रहन, तबे तो बड़की जिज्जी इन्हें घरा पूछे गए तो लड़कवा कहता बगिया में गए हैं, हम इहे बगिया में आ रही हैं गुल खिलावे। ठीक करी बड़की जिज्जी इन्हें तूरी धई के, चलो छोड़ दे, रहे दे, अब इन्हें बनवारी तो उनका तुराई करो, तब सही रही हैं। अरे ललका बहिनी, हमार जिंदगी खराब होइ गए दादा। ई बताओ, एकरे चक्कर में परा भाई, मारिस हमार जिंदगी तहस नहस कइ दिहिस। अब हम का करबे, कैसे जियब दादा? एकर रवैया न सुधरत है और ना ई सुधरत बा। मने बताओ, इन्हें हम अगोरित है आवे खाना खाइ लिए हो, ये बगीचा में गुल खिलावत है भतार काटी के संगरी। मने बताओ, अब हम का करी, का ना कही, बड़ी समस्या होइ गई हमरे जीव के। चलो घरे बड़की जिज्जी, रो ना, आज कुटाई इतना कइ दिहे हो कि अब सुधरी गई है, अब नाई। ये तो देखाए नाई परी है ललका, लेकिन अब वनही तूरो, तब वनहु तुरबू जब पिटबू धई के, तो हड्डी गड्डी टूटी, तब उनके सुधरी, आदत सुधरी उनके। चलो घरे, चलो, आ चली।